तोका हरदम दुबला पतला कहा करती हूँ, उन्हीं खिस्सवा खाए मोटान हूँ, नहीं तो तू ऐसे दूबर पातर रहती हूँ। अरे दादा रे दादा, बोली ना अपने भैया के प्यारी बहिन। अरे तोहरे भैया में एक कमी नाहीं है, यह जान लो कि हम खाली इतना ही कहित है, दुबरे पातर, और उनके में सौ कमी भरी है, जानी हो, उनका हिस्सा खाए हम नाहीं मोटान है, वो सरबस खाए निर्बस कइ दिए थे। वो सरबस खाए निर्बस किहा है कि उन्हें खाइन का सुतारे नाहीं देती तू? एक बात बताई, हम केहू हिस्सा नाहीं खाई, हम आपन हिस्सा खाई मोटान हन, वो सरबस खाई निर्बस किहा है। हम जौन खाई थे हमरे देही लागत है, और ढेर अपने भाई के लंग से ना बोलो, नहीं तो खेद देबे, जाबो अपने ससुरे में रहबो। हायो हिया ना जे घरी तो चुपचाप रहो। चुप रहतू बहिनी, तू एक कुल तरनिया के मुँहे लागियो। अरे बड़की जिज्जी, बहुत दिन होइ गवा, ऊ वाला गनवा नाहीं गायू, तोहरे मुँहा से हमें बहुत नीक लागत रहा, एकदम कोयल के आवाज निकरत रहा। कवन गनवा रे चमेलिया? ई झुलनी जीव के जंजाल हो, झुलनी टूट्यो ना जात है। ई झुलनी जीव के जंजाल हो, झुलनी टूट्यो ना जात है, टूट्यो ना जात है, हाँ, टूट्यो ना जात है, टूट्यो ना जात है, हाँ, टूट्यो ना जात है। ई झुलनी जीव के जंजाल हो, झुलनी टूट्यो ना जात है। यही झुलनी पर तीन जने राजी, यही झुलनी पर तीन जने राजी, देवर बलम ननदोई हो, झुलनी टूट्यो ना जात है। देवर बलम ननदोई हो, झुलनी टूट्यो ना जात है। ई झुलनी जीव के जंजाल हो, झुलनी टूट्यो ना जात है। भतार काटो नहीं के, कहत रह्यो कि हमरे मुँह से नीक लागत है और मारियो अपने ओसाए डारियो। अरे बड़की जिज्जी, का बात है, मार मेकअप वेकअप किहे डारत हियो? अरे बहिनी, दुनिया में यह सुंदर मेहरारू के कमी नाई है, तो हम सोचित है कि हम फीक ना परी, हमेशा मेंटेन रहा करी। अरे बड़की जिज्जी, तुहें मेकअप के जरूरत नाई है, तू वैसे बहुत सुंदर है यो। उ तो हमें पता है रे चमेलिया कि हम बहुत सुंदर हैं, केहू कहे जरूरत नाई है। हाँ? अरे मोटका, सठियाओ ना, ये उमर में यहाँ ज्यादा लीपा पोती ना करो, नहीं तो छछुन्नर हो जाबो, जौन बड़की सुन्नर बनी घूमत हियो। एक बात बताई तू का, कहे ढेर बोलो ना, नहीं तो बहुत बिगड़ जाए। चुपाई मारे बैठी रहो। ढेर रिसियाओ ना, और रिसियाए के मोटकी के मुँहे ना लागो। ये जौन कुल लीपे पोते वाला धरे ही, अब हम सब चोराए लीन जाए। अरे बड़की जिज्जी, ये जौन ललकी लिपस्टिकिया है, कहाँ से लेके आए हो? बड़ा सुंदर है। अरे बहिनी, कहूँ ज्यादा दूर से थोड़ा ना लावे गए रहे, यहीं अपने परसरामपुर के बजरिया के हुए। अरे दीदी, जौने दुकाने पर से लियो है, कल यहाँ चल के हमहू सबका देवाई दिहो। ठीक है बहिनी, ठीक है, देवाई देबे। चलो बहिनी, सब अपने अपने काम में लाग जाओ, बहुत मेकअप सेकअप हो चुका है, नहीं तो बूढ़ा हमें सबका जिए ना देहे, खाना ना देहे संझवा के। हाँ हाँ, चलो बड़की जिज्जी, चला जाए। चली बहिनी, कमाओ तो करहिन का है। तू ई बताओ हमका कि जब सूट पहिरत हियो तो साड़ी खातिर काहे झगड़ा करत रहियो? जौन हमें निक लागत रहा, वही दौड़ दौड़ कहत हियो हम लेबै। अरे हियाँ नाहीं पहिरी साड़ी, लेकिन अपने ससुररिया में तो पहिरी था, हुआँ तो जरूरत पड़त है और हमें नीक लागत है तो ले कही था। जब से तू आई हुआ सुताए जिए नाहीं देतू, जौने खटिया फम ओलित है, वही पोल्ले खातिर झगड़ा करत हियो। जब हम हियाँ रहे तो खटिया हमरे तो रहा, हमें तो पहर ओल्लत रहन, तो तू का करे आई हुआ पहर ओल्ले खातिर? अरे जो हमें लगे ओली जाओ तो कुछ हो जाए, वही खटिया तू ओली जाओ, हम ओली जाई। तोहरे लगे के ओल्ले, झउआ भर जुआ भरे खातिर। अरे दादा रे दादा, बच्ची तोहरे जुआ पर आ है। तब और का, तू सबका का लागत है? इतना बड़ा बड़ा वार लिहा है, तो वहाँ जुआ न होए? अरे राम रे राम, यही मेर है ये, अपने बारे के सफाई नहीं कर पातीन। हाँ भतार काटो, तू हमरे बारे के सफाई करत हियो। ज्यादा बनबो ना, तो अब तुम्हें थोपिया डारब हम। तुम्हें का लागत है कि तू हमें मारबो तो हम तुम्हें छोड़ देबे? ये तू हमें एक मारबो तो हम तुम्हें चार मारब। बहुत मजा आवत है चमेली बहिनी, इन्हें दोनों जन का लड़त देख के। कैसे बूढ़ा जब देखो तब इन्हें दोनों जन का खातिर हम ही सबसे लड़त रहत थी। देखो के जीतत है आज इनके सब मइहाँ, बहुत मजा आए देखो खड़ी होई के। आ छुआ देखाओ हथवा, जवन ये मारब ना कि हथवा तोहार काम लिए ना रह जाए। तार काटो नहीं कहे, ससुरारी में पैठारी नहीं लागत, यही नैहरन में हमेशा मरत हो, सरत हो। अब देखो तोहार का करी थे हम, जो टोटो नोची डारब आज। ले भतार काटो, जौन तू बरी बुतान रह्यो, आ तुम्हें छोड़ब ना, ता झोटो टो नोची डारब। हाँ? कहे कि छोड़ दियो दीदी, नहीं तो फिर ठीक ना खाए। अब सबका बताए देबे जौन तू किहियो है। का बताई देबे रे तैं, का बताइबे? यह है कि तू कतनी बड़ी चट्टिन है यू। तुमसे ज्यादा चट्टिन क्या है? बचपन में चोरा चोरा ले जात रही, बर्फ कुल्फी खात रही। अब बताओ तू कि हम चट्टिन हैं? अरे हम तो बचपन में चोरात रहे, तू तो अबहिनो चोरावत हियो। तू ना चोरती हो, जौन माई रुपया धरे रहती, वही में से चोरा ले जाती हो, सूट खरीदती हो, जूता चप्पल खरीदती हो। हाँ? अरे काव कही तुहें सबका, अब संकटत मरत हियो, तोहार भौजइया काव कहिहैं, तुहें सबका इनमें लड़त देखिहैं तो। अरे अम्मा देखत हियो, यही तो हमार बरवा नोचे हैं, हम तो कुछ करते नाहीं हैं। अरे भतार काटो, तू दोनों जनी खड़ी होके यही तमाशा देखत हियो, छोड़ावे चाही कि तमाशा देखे चाही तुम्हें सबका? जब कहित है कि अपने बिटियन कहिया पठाई दियो, जाए अपने अपने घरे, तब कहत हियो नाही, हम ना पठइबे, यहीं रहिहैं। चिढ़त हियो तो हम का करे छोड़ाई, लड़े दियो दोनों जन का। अरे अम्मा, जब हम सब कहित है कि इन्हें सबका अपने घरे जाए दियो, नीक नाहीं लागत इतना दिन से हैं, तब कहत हियो कि नाही, तो ये सबके छाती पहिया यही भौरी लगइहैं, लेकिन हमार बिटिया ना जइहैं, तो हम का करे छोड़ाई, आए हो तो छोड़ाओ। अरे दादा, अब का यहाँ रहि गए है कि दोनों जनी कटो जूझाओ, छोड़ दियो एक दूसरे के यहाँ। नाहीं अम्मा, आज तू बीच में बोलबो ना, आज भौजी लोग देख लिहैं कि फुलगेनवा कितनी हरामिन ही और कौने पानी में है। झिनका चमेली, ए झिनका चमेली। अरे ये मोरी मैया, ई बड़की जिज्जी का उतना जोर जोर चिल्लात ही दादा। का हुआ बड़की जिज्जी, का तू उतना जोर जोर चिघरत ही हथियन अस? पहले तू दोनों जने ई बताओ कि तोहरे दोनों जन में से वो लिपस्टिक के चोराइस है? हाँ? अरे कौन लिपस्टिक बड़की जिज्जी? वह ललकी लिपस्टिकिया। अरे भक्ति बड़की जिज्जी, का करबा हम सब लिपस्टिक तहार? तुहे सब कहा था कि लिपस्टिकिया बहुत नीक है, चलो खरीदवाई दियो। बता दो चुपचाप, ना तो बहुत बिगड़ जाए है, जाने रहू। अरे नाई बड़की जिज्जी, हम सब नाई लिहन है। हमें लागत है बड़की जिज्जी कि यही दोनों बहन तहार लिपस्टिक चोराइन है, और घरा में से कहाँ चला जाए जब हम दोनों जनी नाई लिहन, तो यही दोनों जनी तो और हैं, जब कुल चोरावत ही तो वो चोराइन हुई। तू दोनों जनी बाद में लड़ियो, पहले ई बताओ हमार लिपस्टिक के चोराई हुए? यह लियो दादा, अब ठिकान है। ये दोनों जनी कम रहीन, महाभारत छेड़े हैं कब से, जनी मोटकी भतार काटी आई गए। हम नाई जानी भौजी तहार लिपस्टिक कहाँ गए, ई भतार काटे से पूछो, ई महा चोट्टिन है। हमें अकेले चोट्टिन है भतार काटो, तू ना आई हो। चुप्पे से तू दोनों जनी बताई दियो कि के हमार लिपस्टिक चोराई हुए, ना तो फिर ठीक ना खाए। जौन मार मारब तुम्हें दोनों जन का ना कि याद रखबो पूरी जिंदगी। अरे भौजी, हम नाई चोरान है, यह फुलगेनवा जाने, एकर लड़कवा लिहा रहा ललकी लिपस्टिकिया तोहार। अरे बच्ची, ई तू सबे नीक नाई करती हुए, अपना तो चोर हइये हयू और अपने लड़कनों का यहाँ सिखावत हयू, आगे चल के वो ना डकैत बनिहैं डकैत। तू सबे खाली अपने घर में चोरावत हयू और वो सबे आगे चल के दूसरे घर लुटिहैं और मार के तूर दीन जाए हाथ गोड़, एक को जाने रहो सही सलामत न रही। अरे तो का करी न ले तो, मांगी तो देबे ना करती हूँ, हमें नीक लागत रहा तो हम चोराए लिहन। चुप मार के हमार लिपस्टिकिया लाई के दे दिहो, नहीं तो ये तो छोड़ देहैं तू का, लेकिन हम तुहे न छोड़ब। अरे मोटकनौ, तू हमसे 10 लिपस्टिक ले लिहो दादा, लेकिन यही महाभारत तू न छेड़ो। अरे अम्मा, वो हमार 500 का एक लिपस्टिक रहा। अरे बहिनी, तू हमसे 5000 के ले लिहो लिपस्टिक, लेकिन पहले इन्हें दोनों जन का छोड़ाए देती हूँ दादा। हम ना छोड़वाए पावे बूढ़ा, जब कही था कि इन्हें सबका पठा दियो, तो हमार सबका कहा नहीं मानती हुआ। अब अपने मुड़े तांडव करवाओ, हमरे बस के कुछ नहीं है, मरे कटे ये सब। देखत हो बहिनी लोग, हमरे नंद का कैसे कटत जूझत हिन, तोरे सबके नंद ऐसे हैं, कमेंट में जरूर बतायो। और हाँ भैया बहन लोग, अगर आप सबका ये वीडियो पसंद आए हुए तो अपन ई चैनल के के अवधी कार्टून का सब्सक्राइब जरूर किहो।